भैया बहिनी लोग, राम राम। मोटका के तरफ से सबहिन भैया बहिनी लोग का रक्षाबंधन के बहुत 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 शुभकामनाएं। यतना टाइम होइ गए भैया लोग, अबही हमार बिटिया नाई आई। काल 7 बजे भर के रक्षाबंधन है, ओकरे बाद बन्हई का नाई बाटे। कहूँ हमार बच्चा ना आई ना, तो के हमरे भैया के रक्षाबंधनवा बान्ही दादा? लाओ फोनवा कइके देखी ना कि हमरे सुगना बहिनी आवत ही, चली वली कि नाई चली वली। हेलो, हेलो, सुगना, ये सुगना। हाँ अम्मा, बोलो, का फोन किहे हू? तैयार होइत बाटे, अब देर होइ जाई आवे महिया, कहूँ तो भौजी चली जइहैं, भैयो लइके चला जइहैं, वन्ने जानू। तैयार हुआ थू बच्ची, आओ जल्दी आओ, कब से हम बैठी है, चाय पीत बाय, अगोरित बाय तुहैं। ठीक है अम्मा, रखो, आइत बाय हम। हे भैया बहिनी लोग, आवत ही हमार बिटिया, रुक जाए, जाए ना कहूँ, मिल लियो हमरे बच्चा से। अच्छा, तो मम्मी जी ने मेरी साड़ी बच्ची को देने के लिए पहले ही बुला लिया है, सोची होंगी कि कहीं चली ना जाए फुलगेना। रुकिए, अभी मैं आपकी चालाकी निकालती हूँ, जाकर अपने पति से कहती हूँ कि जल्दी चलो यहाँ से। ई कहाँ तैयार ही हो फुलगेना, यही दुनिया? कहाँ जात हो इतना बन ठन के? कहाँ जा रही हूँ? आपका दिमाग तो नहीं खराब हो गया है कल्लू? आपको नहीं पता है कि कल 7:30 बजे तक ही रक्षाबंधन है और आप अभी तक तैयार नहीं हुए? चलिए, चलिए, जल्दी से तैयार होइए और मुझे मेरे मायके लेकर चलिए राखी बंधवाने। हे भैया लोग, ई तो हमसे पूछबो न किहिस, तैयार होई गए। अब काऊ कही, हम नहकारतो नाई बनत बाटे, नहकारब तब्बो ई चली जाई अब्बे दादा। काऊ बताई हम दादा। क्या मन ही मन बोल रहे हो? आपको सुनाई नहीं दे रहा है मैं क्या कह रही हूँ? अभी सुगना दीदी आ जाएंगी ना, तब उन्हीं के पास बैठे रहना, और मैं राखी बांधने भी नहीं जा पाऊंगी, समझी? अरे तो हमहू का तैयार हुए का कुछ टाइम दियो, अपना तो सुबह ही से तैयार हुए लागी रहा, हमहू का तो कुछ टाइम लागी। पैंट बुशर्ट पहरे में कितना साल होई गई है, एक ठो पैंट और बुशर्ट पहरे है और एक ठो लड़कियन वाला जूता, यही में गुजारा करी तो है। तोहरे फैशन नहीं पूर्व तो हम कैसे पहरी? आप ले चलेंगे मुझे या नहीं ले चलेंगे, साफ साफ बता दीजिए। अगर नहीं ले चलना है तो मैं अपने भैया को फोन कर दूं, वो तुरंत आ जाएंगे गाड़ी लेकर। आपकी तरह फटीचर नहीं है। हे भैया बहिनी लोग, लाओ हम लेके चला जाई एका फुलगेनवा का, नहीं तो रास्ता भर दूसरे मर्दन से नैन मटक्का करत जाई। सब लोग जानते हो कि कितना हम कलूटा है और हमें देखे ही का है, कितना रिसी ही परत बाटे। हमें जाए दियो हे भैया लोग। या लियो, नाम लिया शैतान हाजिर, बिना पंजा वाली मोटकी देवी आ गई। फुलगेनवा, तै कहाँ जात ही रे? अबही फोन किहा रहन, सुगनी आवत बाटे, अब तै कहाँ झोरा झंडी उठाए जात बाटी? अब्बे आई तब के वका पानी धानी दी, चाय दिए या? आओ, के वका खती खाना पानी बनाई बताओ? अब ई कलुआ चला जाई तो केकरे उ रक्षाबंधनवा बांधी? हे बड़की अम्मा, फुलगेनवा का जाए दियो, अब्बे हम लई जाई बाटे वका छोड़ के और चला आई बा सुगना दीदी सनी बन्हावे खातिर रक्षाबंधनवा। नहीं, आप छोड़कर मुझे आएंगे नहीं, मैं भी आपके साथ में आऊंगी, समझे? तब की बार रक्षाबंधन में आपने मेरी सबसे अच्छी वाली और महंगी वाली साड़ी अपनी सुगना दीदी को दे दी थी, इसीलिए मैं आपके साथ ही आऊंगी। हे, तै गोल गोल आँख वाली, तोरा आजे से इतना चलती होई है कि तै हमरे बिटिया का साड़ी खरती ताना मारत ही, हाँ? उ नाई लेके आवत ही, 1 किलो छेना लेके आई थी, तो तोहर भतार है कलुटऊ, 1 किलो अकेले खाई लिए थे। अब ओकरे बाद महिया तुहे खत्ती अलगे से बर्फी लेके आवत ही, तुहे बर्फी बहुत पसंद बाटे, तब ओका कुल जोर के सड़िया दियबो कि ना दियबो? मम्मी जी, कल्लू का नाम मत लगाइए। सारी बर्फी और सारे छेने आप बैठ कर एक बार में ही सब खा लेती हैं। दो बर्फी मुझे दे देती हैं, दो छेना कल्लू को, और नाम हम लोगों का लगा रही हैं। बिना खाए नहीं इस तरह से फैल गई हैं मोटी सी भैंस, बिल्कुल भैंस हो गई हैं आप। पेट देखिए, पेट देखिए, एकदम भैंसे की तरह है। अरे रे मोरी मैया, ये भतरा काटो, हम्मे मोटकनो भैंसियो कहत ही, और ये दहिजरू पूत कलुटऊ, ई खड़ा होई के ताकत बाटे, एन्हे नाई कुछ बोले के चाही। हरिया हमार मैया रे, रुको आज एन्हे भतरा काटो का मुहा उहा तोड़ दीत। ए फुलगेना, तू हमरे अम्मा का ई कुल काव कहत बाटू? चलो ई लागे तुम्हें छोड़ के हम आई, चलो, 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 चलो ना, अब्बा बहुत कुछ होई जाई आज त्योहारे के दिने। देखो भैया बहिनी लोग, कवन मियर हुआ थी पतुआ, केतना जलन एकरे छटका बाटे, हमरे सुगनी के नाव लइके। जाए दियो, का करे बा, हम ही चाय पानी दे देबे, का हमरे जंगरे नाई बाटे, बहुत खाए खाए दहिया बनाए हम। देखो भैया बहिनी लोग, अपने सुगनी खत्ती हम लड्डू, चाह, प्राइस, और कहा नाव है, पास्ता, कुल बनाए के धई दिहन बाटे। और वह अखबिगाना, अखबिगाना जानत रही नी कि हम ना रहत त अपने बिटिया खत्ती कुछ बनाए न पाई। आवही वाली हुई है हमार बच्ची, चली था देखी था। अम्मा, ए अम्मा, कहाँ है वो? ई का करत हो? तू ही बनावत हो, भौजी कहाँ चली गई? आ यही जुनिया, हम अगोर नाई पाई है, कहाँ गई, देखात नाई ही। अरे हमार बच्चा सुगना, तू आई गयू, आई गयू। अखबिगनी गए अपने भैया के रक्षाबंधन बांधे, देखा तू खत्ती काव काव बनाए हैं। चलो ही लागे बैठो, खावा पिया जा, वहीं बतुआवा जाई। लड्डू बनाए हन, चाह बनाए हन, और का नाम है, पास्ता बनाए हन, और फ्राइज बनाए हन। चलो बैठो हमार बच्चा, चलो बैठो। अब हम लेके आए थे परसी थे, दोनों जनी बैठ के खावा जाई। जौली जाहू बिगनी आई, तौली कुल खाए लिया जाई। ठीक है अम्मा, चलो, चलो खावा जाए, बड़ी भूख लाग बा। हमहू का ना है घरा बनाए बनाए नाई रहा, वैसे चली आए रहे हैं, और बुढ़िया हमरो मरत हुई बनावत हुई। चल अम्मा, चल खावा जाए, बड़ी भूख लाग बा। नाम, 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 नाम। अम्मा, लड्डू वड्डू बड़ा नीक बना बा, तहूँ खाए दिया की। नाम, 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 नाम। हाँ बच्ची, बड़ा नीक है रे। नाम, नाम, नाम। बड़ा नीक रहा रे अम्मा, कुल खाए डाल के दोनों मिली मिल के। अब जब आप बिगनी आई तब काव खाई रे अम्मा? हमसे तो सांस नाई ले जात है, इतना खाए हैं लड्डू वड्डू, ठीक करके खाए लिया करे। अब अख बिगनी आवत देखा ना, तो उहो खात, कह दिया जाए कि कुछ बना ही नहीं रहा। बड़ा मजा आई रे अम्मा, बड़ा मजा आई। अरे दीदिया, आ गई तू? चुप रहो अम्मा, चुप रहो, कौनो बात बताए ना, अब न टेकार लिए, आई जा अख बिगनी। चुप रहा, एकदम मारी बैठी रहो। हाँ कल्लू भैया, आई गए, चलो बैठो, रक्षाबंधन वंदना बान्ही। अरे भौजी, तू जानी कि जब आवे वाली ही दीदी, तब चली गऊ कहूँ आए। चलो साड़ी वाड़ी निकालो, हमें खातिर सबसे बढ़िया वाली साड़ी निकाली, जौन बॉम्बे साड़ी चली बाटे ना साइड, हमें वही साड़ी चाही। साड़ी मांगत ही ओसे अख बिगनी से, अपना तो दिन भर चड्ढी और का ना है, टी शर्ट पहिरे घूमत ही और साड़ी मांगत ही ओसे दादा। अम्मा तो ज्यादा ना बोलाई तो सुन लिही जो अख बिगनी ना, तो कुछ नहीं। अच्छा ठीक है, ठीक है, नहीं बोला, चुप रहा। चल भैया चल, चल, चलो भौजी, चलो। सामान लिए के मारा कस फुसलावत ही माई धिया हम्मे। और हम्मे तो लागत है कि बनाए बनाए के कुल सामान ये दोनों जनी सब चट कई गई हैं। टेबले पर कुछ देखात ना है, चली तो देखी था अब बर्तन वर्तन जूठे कि नाही। चल रे अम्मा, चल हमरे सब चला जाए। चली भैया, हमहू चली ना। और जौन ई रक्षाबंधन माने बाटे ना, ई वाला एपिसोड काल देखाई हम।